बड़की जिज्जी। खुश रहा ललका बहिनी, खुश रहा। अरे बड़की जिज्जी, नाई जाने है, कल्हिया घिसियावन बाबा के ई झगड़ा भई, ई झगड़ा भई कि का बताई तुमसे हम। काहे ललका बहिनी, काहे तना झगड़ा भई, काहे भई? बड़की जिज्जी, घिराऊ भैया के दुलहिन बजार गए रही, जात रही, तो वही लड़कवे अटक गए, जाबे रही वह बजार कुछ सौदा लावे, लड़कवे अटक गए, हमहू चलबे। अब बहिनी वह नाई लई जाबे रही जिज्जी, अब मेला ठेला हुआ तो लई जाए घुमाए लावे, अब बजार जात ही सर सौदा लावे, तब लड़कन का दिया खाई कि सर सौदा लिए। अब कही कि भैया रहा हम कुछ ले आइब। अब बड़की जिज्जी वह गई बजार, और बहिनी लौट के आई, लड़के अटके, और लड़के अटके, लड़कन खत्ती वह एक्को पौआ मूंगफलियो न कही कि लाव लेहे चली। अब लड़के अटके तब का करे, वही पहिया बूढ़ा बुढ़ऊ झौ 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 करे लागे कि गयू तू बजार तो कुछ लायू नाई लड़कन खरती। हाँ ललका बहिनी, ई तो घिराऊ भैया के दुलहिन बहुत गलत की, लड़कन का आशा दई के और नाई लाई कि ला कुछ लेहे चली लड़कन का खाए पिए खरती। लड़के का हुआ, कौआ हुआ, खाए पिए खियरत हैं, उन्हें और का चाही? खाए चाही, खेले चाही, और नाई लाई तब हुआबै करी बहिनी, झगड़ा कल्ला हुआबै करी वही। बड़की जिज्जी, हमहू जाई था बजार तो हमरे सलोनी अटकी हैं, कहिया मम्मी कुछ लिहे आयो, कुछ लिहे आयो, तो हम कुछ लिहे आई था बड़की जिज्जी। हम चाहे जो कुछ लिहे आई, चाहे सेउआ लिहे आई, चाहे केरवा लिहे आई, चाहे मूंगफलिया लिहे आई। और बड़की जिज्जी, लाई था तो दखिनहा के बेटउआ खरती, कलुआ खरती ले आई था। कलुआ भैंस चरावे जात है, मूंगफलिया उमफलिया पावत है, तब लेहे जात है वही भैंसिया महिया, वही फुअर फुअर खाई और वही भैंस चराई दिन भर। अब सुबह वही खाए पी के निकल जात है जिज्जी, तब वो दिना भर का करे? वही अपन मूंगफली फुअर फुअर खाई, एक घूंट पानी पी ली, अघा जाई, तो अपन संझा भरे आई। हाँ ललका बहिनी, लड़कवे जो बजरिया जाओ तो रहिए ताकत रहत है लड़कवे। हमरे झिनकुआ के बप्पा बजार जात है, तब मियर मियर कई बिगिद बिगिद कई बिगिद बिगिद कई सामान लइके आई है, तब हमरे झिनकुआ खाई। वही में हमरे सब पाई जाई था, लड़कन के बहाना हमहू सब खाए पाई जाई था। ललका बहिनी, लड़कन का काव करे खा, खाए पिए खा खाली। जिज्जी, अरे हमरे सलोनी है, उन्हें अनाज खाए के ना कहा, उन्हें यह फल फूल खाए कह दिया, तो वही दिन भर यह खाए खाए पेट भरे रहे। वो अनाज ना पावे तो बहुत नीक है, फल फूल उन्हें बहुत ही नीक लागत है जिज्जी। और काव कही जिज्जी। अच्छा ललका बहिनी, चलो चला जाए घरे, संझी हुअत बाटे, चली खाना वाना बनावे खाए। और भैया बहिनी, जे हमरे वीडियो का देखत हो, ते लाइक कर दियो और सब्सक्राइब कर दियो। धन्यवाद।